कहा साहेब, 2 मिनट रुको, बस हम आइत है ना। ठीक, जल्दी आओ तुरंत। हाँ, ठीक है सर। सुनत ये हो? हाँ, बताओ का है? 200 रुपया दे देती, बहुत जरूरी काम है, नहीं तुझसे मांगित ना। कहाँ से दे दे, मैं लगे फरत है का? हम तोरे हाथ जोड़ित हन, वह किस्त वाला खड़ा है, 200 रुपया कम यहाँ दे दियो, नहीं हमार बहुत भारी बेइज्जती हुए। तुम जौन कहबो जौन करबे, लड़ाई झगड़ा के तो बात छोड़ो, हम तुझसे ऊंची आवाज में बात न करबे। दे दियो 200 रुपया। सुनो तो। हाँ, हाँ, पता है, 200 रुपया देहो, कहूँ खरीद नहीं ले, ठीक है, तोहार पैसा वापस कइ देबे। तोहार नौकर थोड़ो है न, भिखारी समझे हो का? 100-200 रुपया हम रोज उड़ा दीथे, हल्के में ले आओ का हमें? कहा कि उ नोटिया फाट गया है। भारी मिस्टेक हो गया सर। कहा कि भले बता दे तू, ई का लियो, रख लियो, दूसर दे दियो। ऐसे करो, तुम्हें 1 रुपया ना देबे हम। तोरे ऊपर तरस है कि तुम्हें पैसा दी ना, और तुम्हारे ऊपर रुआब दिखाउबो। कहाँ है किस्त वाला? उन लोग को बहन बताई थी भाई। अरे क्या करूं मैं इसका? क्या करूं? क्या करूं इसका? का भैया, तू ही न किस्त वाले? हाँ, हम ही नहीं किस्त वाले। जेडी घर से आओ तो का? हाँ, कितना पैसा बाकी होगा? 200 रुपया बाकी है, जल्दी लाओ, दूसरी जगह जाए का है हमें। ले। आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। सुनो, किस्त वाले समझाए, हम कहा जाओ, पैसा वैसा ना दिए, अगली बार आए तो कंठा ले आओ। ये बताओ, कब तक दूसरे से मांग मांग पैसा किस्त भरबो, जाए कहूँ कमाओ धमाओ। हाँ, लियो पैसा। आओ। अरे बाप रे। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ऐजा कटो, 12 बज गए तो सोते हैं सब मजूर खेते में पहुँच गए। चुपचाप खेते जाओ, बेरन छीटे का है। हमार सपना हकीकत हो जाता है तो मजा आ जाता है। जात हो कि नहीं? हाँ, जाई तान चिल्लाती हो। अबे साले। दीदी, कहा कि भैया बियरन काटे कह रहे, मैं कि हम कहाँ गए, कह दियो चले मजूर आइ गए सब। हाँ, हाँ, तू चलो, हम आई तहन। बस थोड़ा सा काम कर ली, बस आई तहन। कहाँ जात हो? कहूँ नहीं जाए का। सुनो बच्ची, आज माँ खुदे खेत लागत है, सब मजूर खेते में पहुँच गए हैं। ये कहूँ जाइए वही ना, जाए दूसर मने कह लियो। हे, हे, ई हमें चार रोज पहिले से गिने है, ठीक है? कि कहे में हम जाबे। रह गई बात अपने खेते के ना, तो श्यामलाल के लौंडा कहा बियरन ऊ छीट दे। अबहिन इका जवाब देबे, तो बेचारी खेत लाग पाए। ऐजे कटाओ, दूसरे खेते के तुम्हें ज्यादा लागे, अपने खेते के नहीं पड़ी। एक काम करो, तू यहाँ से निकलो, ये जाइए, ये ना। ठीक है दीदी, जाए दिया, ये कहिन कि बेरनिया कटवा देब तो आई रही नहीं हम। का भाई, जइहो नु का? कुछो नहीं, जाई त हम। लेकिन एक सेकंड। अबे साले। ओहो, अब का भाई, जाग मनेन का? अरे कहा, खनवा तो दे दियो, खा ली तो जाई। खनवा बना है, जाओ खेते से लौट के आओ, तबले बन जाए खाना। लेकिन एक सेकंड। ये सब क्या देखना पड़ रहा है? अरे का भई? का भई का, हमरे अखिया में कुछ परगा देखाते नहीं ना। 500 रुपया दे दे, जाई डॉक्टर के यहाँ देखाया ही नहीं, हमार अखिया खराब से। तू हमेशा उल्टा सीधा काम करात, रुको। ये पैसा, जाके दवाई कराए के आऊ। अबे साले। मांगी तहन 500 रुपया, दिए तो यह 50 रुपया। इधर लाओ। भैया कटो, जब देखाता है तो कौन जरूरत दवाई करावे का? हमें सब पता, तू दारू के लिए बहाना बना के आया हो। सुनो भैया, कहा कि हम 4-5 दिन से कुछ खाए पिए नहीं, तोरे पूरे गांव मांग डावा, हमका 1 रुपया केहू नहीं दिहिस। ये हमरे लगे नई साइकिल आए भैया, जौन तोरे लगे 1000-1200 रुपया हुए, हमका दे दियो, हमार साइकिल ले लियो, जाए कुछ खाए पी ली भैया, कुछ खाए नहीं ना। सुनत यह, नई साइकिल या 1000 रुपया मांगत है, तू 500 रुपया ले आऊ, दे दे। तुम्हें बाजार हाट जाए के लिए बहुत सही रही। का लखत यह, जाती हूँ नहीं। का भैया, इंतजाम करी तहन, रुको। चुप रहो तुम, ज्यादा इस सबके चक्कर में ना पड़ो। का भैया, ई साइकिल तुम्हरे है? हमें तो स्कूली लड़कन के लागत ही है। तुहसे इसे का मतलब है? अपना के साइकिल से मतलब है, ज्यादा ज्ञान गिट्टी ना दियो, ठीक है? जाके चुपचाप पैसा लेके आओ जाए। ठीक है, जाती है। अरे बाबा! अरे भैया, काहे ओका मारत हो यार? अरे भाई, हमार साइकिल चोरा के लेके आवता हमरे दुआरे से। अच्छा, मार सारे का, मार और मार। सारे नहीं कहिए, साइकिल चोरावे आवत हो कि भीख मांगे आवत हो? आज के बाद उधर दिखाने पे नहीं, मार, मारब सारे तो है। ले। अबे साले। रहा दियो। का भाई? का भाई का? साला चुआ रहा है, दूसरे के साइकिल लाए के बेचत रहन हिया। का? हे इधर आओ। बड़े खतरनाक लोग हैं। अरे हट्टे कट्टे हो, भीख मांगे के नाम पर चोरी करत हो, कमा के नहीं खा सकते हो? चुपचाप यहाँ से निकलो, नहीं हाथ गोड़ तूर देब हम, भाग यहाँ से। चलो, का लखात हो, आए रहे बड़े साइकिल खरीदे वाले। हाँ, चलो बहन, साल लूट लिए तो 400-500 रुपये। भाग, भाग जूते, भाग। बोलो, बहुत दोगला बाटे ती। लेकिन एक सेकंड हो भाई। कहाँ गए, बलाओ इनके, आज खोपड़ा उपड़ा फोड़ डाउब हम। का भई भैया? तूसे का बताई भाभी, हम एक हफ्ता से कटहर रखाए रहेन, कौनो तरह जाके 20-25 किलो ले भवाऊ, ये पहुँचे हुआँ कटहर मा टूट डाए। अरे बताए होती तो इनका हम 1-2 किलो कटहर न दे दी सब्जी बनावे भरे का। ओहो, तूसे का बताई भैया, इसे हम कंटाल गए हैं, सुबह से गायब है, कौनो अता ही पता नहीं ना, जहाँ देखो वहाँ टंटे करे रहत है। एक काम करो भैया, तुम जाओ अपने घर का, हैजा कटो वहाँ, तो इनका हम बताई। चलो ठीक है भाभी, हम जाइत हन, लेकिन वो हमारा अतरा बड़ा नुकसान कइ दिहा ना, उनके ऊपर पितकुआ लाग गया है। अगर कहूँ मिल के मारा खोपड़ा ऊपर। हैजा कटो, चोरी कइके हैं, लुका रहे हो, काहे बारे उनका कटहर तूरे भाई? अबे साले। कहा कि का भाई, का तोरे मुँह से वजिया नहीं निकलत, कुछ बोलबो? अरे हमार बतिये नहीं सुन। अरे देखत हो आसमानवा में परधनवा उड़त है। लेकिन एक सेकंड हो भाई। बड़े खतरनाक लोग हैं। लेकिन एक सेकंड। ये लो। का हो जेडी भाई, जब जानत हो शरीर नहीं समरता तो काहे इतना पी लेत हो? अरे चल सारे, ये पेट फोड़ा वहाँ, हाँ? अच्छा, ये बता, तू कौन गाँव आ रे? अबे साले। तोहरे तो गाँव ना आए, चलो घरा का। अच्छा, तो काम कर, हमें घरे छोड़ दे। हाँ, चलो आराम से। हे, देख, कहूँ हमार मेहररुआ तो नहीं देखा, नहीं बेवाल हुई है। देख। नाहीं, कहूँ नहीं देखा। तो ठीक है, यही घर आए ना हमारा? हाँ, ये तोहरे घर आए। लागत नहीं सार हो। जा, ठीक। आराम से जाए, हम चलता घर का। कौन बहाना बनाए यार, फंस जाबे का? ई का करता हो तुम? वो कहाँ इतना चहटियाए गए हो? तुम्हें देखा नहीं कोयर कतरी तहन? सारा दिन घर में बैठी रहत, तुम्हें कुछ जान पड़त है कि गाय का खाए? कहत यह चाहटा कहाँ से लागा है? बेरन के ठेका ले आन, बेरन काट के आई तहन। इना समझो दारू पी के कहूँ गिर पड़ा। अच्छा, इधर आओ, इधर आओ। अबे साले। हाँ, बोलो। हैजा कटाओ, तब इन्हें कोयर कतर के गाय दे देना, वहाँ झूठे मशीन चलावता हो तुम। और कौनो बहाना बनावते हो, शायद बची जाते हो। दारू पी के हुआँ नाली में पड़े रहे, बताता हो बेरन काटे करें। चुपचाप नहाओ जाके, नहीं मार दिन तमाचा, दिमाग सही हो जाए तुम्हारा। अभी मजा आएगा ना भिड़ू। इतनी देर हो गई भैया, नहाते हैं। ये सुना था, जल्दी ना। अरे बाबा! हैजा कटाओ, एक घंटा हो गया बे, तू नहाए नहीं है, पड़े सोत हो। नहावा तो तुम्हें देखा नहीं ना। लेकिन एक सेकंड। अरे बाप रे! हे भगवान, ई का करता हो तुम? का करी? सब गाँव वाले हमें कलुआ कलुआ कहत ही, हमरे दिल पे नहीं लागत। सुनी तो इका लगाए मनई गुअर होइ जात है, एक बारे हम लगाइत हन। ए, अच्छा देखो, हम गोराए गइन ना। का बताई, तोहरे एक पैसा के सहूर न हुए, जब भगवान बना के भेजे ना वैसने रहबो। चार चार दिन नहाइए ना, मेकअप लगा के गोरा जे बताओ तो हैं। हम सुबेरे से अकेले खेते में परेशान हैं, तो कुछ जान नहीं पड़ते, तू मेकअप लेके बैठा हो। अरे कहा, हेलो। अरे शांत रहो, शांत रहो, रुको, हम बताए, हमरे के पे आवा है ना। अबे साले। 4566। हे सुनो पहले, दे लो मोबाइल। ऐसे केहू को ओटीपी बता देबो तुम? अरे बेचारी इतना परेशान है, ओके नौकरी के सवाल है, गलती से आपन नंबर लाग गा है। अगर उका ओटीपी बताइन दी ना तो का कुछ आपन चला गा का? ई बताओ, तोरे खाता में 100 रुपया रही का? हाँ, रही तो। गई। और बता दियो ओटीपी। शुक्र मनाओ, 100 रुपया रही, नहीं मूड़े हाथ धइ के रोते हो। लाओ देखे तो। ऊ तो रोवत गावत रही, हमें उके ऊपर तरस आ गई। हम नहीं जाना कि हमरे साथ इतना बड़ा फ्रॉड कइ दे। यही 100 रुपया रही, भगवान, अब का हुए? रो गाओ ना, शुक्र मनाओ, 100 रुपया गई तोहार। लेकिन आज के बाद दिमाग में रख लियो, केहू को ओटीपी ना बता, नहीं मूड़े हाथ धइ के रोबो। भैया अरे आप लोग भी ध्यान दिया, ये तिनके फ्रॉड कॉल बहुत चलती हैं, ये तिनके कॉल से सावधान रहिए। केहू चाहे जितना बहाना बना के ओटीपी पूछे, आप बिल्कुल ना बताएं, नहीं तो आपके साथ धोखा हो जाए। वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लें। लखो ना, गोराए गवा, चल के मुँह धोओ, चलो। सही कहा दिया भैया, एक छोटी सी गलती से हमारा 100 रुपया चली गया है।